अगर तोरे फुआ एका खोई ना, उनकर बियाह हमसे कराई दे, फ्री में ले ले पूरी टोकरी। हमरे जय फुआ है ना, कुल मिली भाग के बियाह कइले हैं। हाँ, तो हमरे साथे भाग लें। ए लौकी लैला, लौकी। बाबू, तू राजू, यही दुई लौकी रोज लइ निकरी परबा, एका दान नाहीं दे देते हैं। एका दान दे दे सारे, तोहे हम खियावत पहिनावत उबियाई के बाटी, कहता तोहका सारे दान दे दे, हैं? घरे में जौन है खाए के सब्जी है ही नाहीं ना, ये दुई लौकी फरी रहे, ओका तोड़ लेबा, लइके सबेरे निकल लेबा। हाँ, तो कौन जरूरत है सब्जी खाए के, हाँ? चाहे एक फरी रहे, चाहे आधी फरी रहे, एका बेच के हमें रुपये कमाए के है बस। आ सब्जी न खाबा का, नून पानी खाबा? हाँ, हम नून पानी खाए के काम चलाए लेबै, जितना सब्जी फरे हमरे पेड़े में, और पूरा बेच देबै। हाँ, तो अकेल जा करा बेचै ना, साथे साथे मोगली आ रहा था। हाँ, तो तोहका सिखवत बाटी कैसे सब्जी बेच जात है। मान ल कल हम मर गए, ओकरे बाद तू अपन जिंदगी कैसे चलउबा, हाँ? अगर तू मर जाबा ना, हाँ। तोरे तेरही में निछान लौकी के सब्जी बनवाउब। हाँ, ठीक बाटे, हाँ। हाँ। चला। चला। लौकी लैला, लौकी। ये लौकी लैला भैया, लौकी। इनकर लौकी केहू जिन ला, सही नाहीं बा। फू, बचवा अगर एक पड़ाका मारब ना, मूत देबा। हे काका, बैठा, लौकी देखावा। लौकी लैला, चाहो लगदावा बने खा, चाहो सब्जी बने रुक जा, खा। लौकी देखे ना हो, लौकी देखावा। अरे, हम लौकी कबहू देखे नाहीं बाटी, आज सपने में देखे रहे हैं और हकीकत में तू आई गया बेचे। ई बतावा, एकर देखबू के लेबू? लेबै ना। हाँ, तो देखा तब। काका, लौकिये तोहार कड़ी लागत बा। हाँ, तो हम पाथर बेचत बाटी ने, पाथर यही मान लौकी। तो हम न ले पाथर होता। अरे दुल्हन के गोसात बाटू, हमार लौकिये छुई के देखा, एकदम नरम नरम, अबे बतिये यही। बतिया बा? अरे। अरे भाई, जुठारा ना। एका टोआ एका, जैसे मेहरारू गाल लागे इतना नरम बा। अरे जुठार देबू ना, तो वह एक दुगनो वसूलब हम। अरे ना जानता, हाँ। ई दतवा जब ओमे लगाओ कच्च से बोले तब जानब नरम बा, हाँ। और कच्च से ना बोले तो जानब बहुत कड़ा बाटे, दिनार होइ गया है। ते सारे हमें धंधा व्यापार करे देबे, फालतू बकवास करबे, हाँ? बात करा। काका, हाँ। हे ई लौका या का सार? ई लौका 100 रुपये के, लौकी 50 रुपये के। और टमाटर 3 रुपये के। अरे मोरी माई, ये तू लौकी बेचत हा काका कि सोना चानी? इतना महंगा लौकी? हमरे बाजारी में 2 रुपये, 3 रुपये फराद बा। जहाँ 2 रुपये, 3 रुपये हो जा, ले ले, चल। अरे काका, रुको, रुको, का गरमात हा तू बुढ़ाई दा? अरे ना गरमाई, तू तो कहत बाटू, 2 रुपये, 3 रुपये किलो है, बतावा, 50। कहाँ बाबू गरम बाटे, तू तो ठंडा। अरे जनबे ना रे, दुल्हनी उल्टा सीधा बोल देत है। अरे रे, ते जिन कराम तोरे घर ना, उ ना है जाना कि नहीं, नौकरानी। चला ठीक बा, तोहे चाही कि नहीं बतावा? हाँ, चाही। ई बतावा, हाँ। तोहरे कई लड़के बाटेन? हमरा दुई ठी। तो तोहर बियाह तब तो भवन न होए। बिना बियाह के लड़के होई गयन, पागल है का? अच्छा, बियाह भवा। तब का? तो लौकी ले दे, तीन ठे लड़कियां तोहर मनसेधू होए और सब हियां तो खाए बर की बड़का लाई है। हमार मनसेधू, हमार लड़के विदेश रहथिन। एमन तो होई नहीं पाए, इतना बड़ा परिवार बा तोहार। नहीं, हे ई दई दे। हाँ। और हे ई दई दे। आ तू बेचबा अपन? और का? तो लेकिन तोहार वाली हम 20 रुपये के लेब। ठीक बा। ए, रुक जा, रुक जा, वापस करा। अब 20 के कौन होए? अब 50 के, 40 के, 50 के, अब पूरा 140। हाँ? इतना महंगा काका देबा? अरे भाई, महंगाई के जमाना है, दुनिया लूटत है, हमहू लूटत ही। देखा, अगर तोका गाँव बेचे का है ना, तो तू बहुत परते में बेचा, तब तो तोहार बिचाए, नाहीं पूरा दिन लौकी ले, लौकी ले करत रहबा, एक लौकी न बिचाए से सर के गन्हाई जाए। देखा दुल्हन, हम एक दिन के व्यापारी ना होई, पूरा साल भर के व्यापारी है, एका बेचब 50 रुपये, 50। अगर तोहार एको छोटवार बहिन ओहिन होई ने, हमसे बियाह कराई दे, पूरा एका ना ले ले फ्री में। अब हाँ एक लात मार देब ना, तैसे उलट के चला जाबा नारी में, जाने? हियाँ सामान बेचे, यही ना सामान बेचे, हमसे छिनरा जी ढेर के। करे सारे, हियाँ बियाह करा जाई तोर। अगर तोहार एको बहिन सहिन न होई, तोहिन बियाह कइल हमसे। देखत हा इनका, देखत हा तू? वैसे एक बात पूछी? का? तहार मनसेधू कितना साल से दुबई रहत हन? होई गयो उनका करीबन 5 साल। और लड़के तहार कै साल के है? लड़के हमारे एक ही 3 साल के है, एक ही 5 साल के है। ओ, ठीक बा। जब तोहार मनसेधू 5 साल से दुबई रहत हन ना, तो आपन मनसेधू हमन के बनाई ले। अरे, तब हाँ ही लौकिया से हम मारिन देब ना, कपड़ा पर फाड़ के छितराई जाए। देखा दुल्हन, हमसे फालतू बकवास न करा, लौकी चाहित बतावा। हाँ, लेत ही ना, लोढ़ा से मुँह ले ना, आई हमसे बियाह करे, कुकुर कहूँ के कीड़ा हूँ। जा, जा, 140 रुपये लेके आओ, जा। हाँ, लेके आओ, तो भाग ना जाबे, मार पैसा बरात को आना। हे, पहले एकर रखा लौकी, पहले पैसे लेके आओ, तब लेके जा। अरे, हम लौकी लेके जाते, पैसा लेके आवत ही ना। पता चला बाबू जाए घर में से लौटबे नहीं करेंगे। हाँ, हाँ, तब, तब। हाँ? हाँ। कैसे ना लौटब, ना लौटब तो हमरे घर में घुस जात जाया। ई घर तोहार है? ई है घर हमारा, एक रूम है, ये बहुत गरीब है जाने। अगर तोरे घर में घुस जावे, हल्ला मचाई देबू, कहबू जो है बदमाश चोर घुसा ना घरे में। नहीं, का करे हल्ला मचाई देबू, ऐसे तो सब देखे में शरीफ ही लागत कुल है। छोड़ा, ये तो मरचा लेबू, मरचा? ओए छिनार, ई तो चुचका पुचका बा कुल एकदम, मारा एकरे कुछ हइये ना, ना। अरे, चुचका में तो दम बाटे, इतना तीत बा, इतना तीत बा ना, अगर खाए लेबू जीभ में कट गिर जाए। लावा देखी पहले कितना तीत बा। ई ने वो एक लौकी बेचे वाले और आवत हैं। ठीक है, कितना तीत बा? बहुत तीत, बहुत तीत बाटे। हाँ, दे लइ जाई, बकवास करत हाथ गएन बाप बेटवा खाली। और उस कहत ही, और कुछ बेचत है सब्जी में? खाली है लौकी और टमाटर है। लौकी के अलावा और कोनो सब्जी बेचत है? भिंडी, नेनुआ, करैला, भांटा, टमाटर, आलू, ई कुल नाई बेचते हैं? लौकी के अलावा और कोनो सब्जी नाई बेचित। ई हमार से खानदानी बिजनेस है, दादा बेचेन, परदादा बेचेन, अब हम बेचत हई, हमार बेटवा बेचे, फिर नाती पोता, केवल लौकी बेची ही। तू, तोहार बाप, तोहार आजा लौकी लौका बेचे, हम एका कुल ना बेचब, ठीक बा? हम अपने चौराहा पे मुर्गा के धंधा करब, मुर्गा के, ठीक बा? मुर्गा काट काट बेचब। सारे तो सावन में मुर्गा के नाम लेते हैं, राम, राम, राम। सावन चलत बा? हाँ। नहीं, तोहका तो नाहीं पता बा का चलत बा, का ना, तू तो सब्जी बेचे में लीन है ना। दुल्हन, दुल्हन, जा, जा, पैसा लेके आओ, पैसा, पैसा। कहत ही काका? हाँ, कहि दे तू। इहे चार ठी लौका लइके पूरे गाँव में टहर के बहार देता, हमका लागत कत्तो बिक्री ना होता, तब हमरे दुआरे आई है। ओ, देखा, पूरा खांचा लादे रहे, बिचाई के पूरे गाँव में, तोहरे दुआरे आई बाटी, 1 घंटा से कबाहट फाने बाटू। ई तो बाजत, हमका लागत है ना, एकरे अंदर माल टाल नाहीं, खाली बिया बा, बिया। ई लौका है, लौका। जानत बाबू, बाटू? हमरे ना सबेरे से एक ट्रक लौकी बेचे हैं, तोका का पता? चला ठीक बा, लइके आवत है। ए, ओहरौ एक जने निकला आवत है, एक जने ओहरौ निकला आवत है। देखा काका, बारिश होत बा का? हमका लागत बा बारिश होत बाटे। काका, लइके आवत है पैसा। अब पानी तो नाहीं बरसत है कतौ। पैसा आ नहीं गई बा, ठीक बा? तोरे बेचे के सहूर नाहीं, बेच नहीं पावत हा तू। तोरे बा मार सहूर रे, ओसी सारे तू बियाह करबा, हैं? बियाह करबा, हैं? जब बियाह सियाह हमार करावत नाहीं है, तो मैं मौका लखत है, कहता हूँ, पाऊ मौका, कैले कौनो लड़की बढ़िया देखाइए तो। ए तो कहा लड़की शरीफ रही, छोड़ देस, और कौनो दूसर होत ना, मार के ही बानर बनाई देत, हम ही न बचाई पाई। हमका एक लौकी तो मार दी है, तो कब हमारे तो झेल लेबा? हाँ, झेल ले। कहाँ रे, कहाँ है? इहा सरवा, कन्नी का फाने बाटे। काका? हाँ, दुल्हन। तू कहत रहे भाग जा, भाई, भागा बना, जैसे तू सब मेहनत करत हा, मेहनत से बेचत हा, तो हमहू सब जानी थी मेहनत का चीज होते। हाँ। हला अपन पैसा। बहुत बहुत धन्यवाद दुल्हन, हम चलत बाटी। हाँ, चला। क्यों रे? अरे, हमार भदेलिया कहाँ गई? हमार बटुइया। कौन भदेली, कौन कराही? हम कुछ ना जानी। अरे, ही अपन बटुई माज के रखे रे, मोर बटुइया का है, कितना बड़ा मोट के रही है। कहाँ दुल्हन के झूठ बोलत बाटू, हाँ? आ कहाँ कुछ देखात बाटे? देखा हमरे एथा में कुछ बा, कुछ ना बा। हो, ई लड़किया के रहन? आ, कौन लड़किया? जौन अबहीं तोरा सथवा आए रहन, लौकिया लौकी के रहन? हम ना जानी भैया के रहू। तू ना जानते हैं? नहीं। आई मोरी मैया, हम तो सोचे तोहार बेटवा आटे हो। हाँ, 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 हमार बे बियाह है भाई, बताओ तटू। तोहार बियाह नहीं भा, हैं? नहीं, हम नेरबसिया ही। बुढ़ाई गया, हम बियाह नहीं करे भाई। अरे, हमार माई बाप बियाह नहीं कराए हमार। हमरे गाँव में एक बुढ़िया है ना, रांड हो गई है, का उसे तार बियाह करवाई दे? अरे, 4 दिन की जिंदगी बची है, का बियाह करबै? ऐसे हम अकेले अपन गुजार लेबै। हमार मन से तो परदेस से बटुई लेके आए रहन, उहे के बटुई रही मेरे पास, वो चोरा के लेके चला गया ना, हम का करी? ठीक है, हम चलत बाटी, अगर फिर कबहू लौकी लौका के जरूरत होई, याद कर लिहू, ई लौका आ पेठा बने काम आवत है। और तहार लौकी लौका भाड़ में जाए, तोरा लौकी छिनाई चक्कर मा बटुई गायब होई कितना मोट के। बाबू कहाँ चला गया ना, अभी तक लौटे ना आए। अरे सारे, ते हमरे साथे गांव घूमत घूमत इतना बड़ा चोर निकल गए। अबे का देखत, अबे इहूँ से बड़ा चोर बनब, ठीक बा, इंटरनेशनल चोर बनब। अगर तू ज्यादा बड़ी चोरी की है, एक लौकी मार तहर दांत तोड़ देब सारे, नहीं तो वो हमसे पूछत रहे, "के रहा, के रहा, कौन हमार भदेली ले गए?" लेकिन हम बताए ना कि हमार बेटवा रहा उ। वैसे तोहार बेटवा लगबो ना करे, ठीक बा, तू करिया, हम गोर ही। हाँ सारे, हम आऊ कब कौन शंका हो से ते हमारे बेटवा ना हो। हाँ, चला अब आगे बेचा, ठीक बा, धंधा करा, फालतू बहस ना करा। लेकिन अब कौनो दुआरे चोरी नहीं करे, क्या सुन ले। हाँ, ठीक, चोरी नहीं करब। हाँ, ठीक है। जानते हैं? हाँ। एका का करे चोराए है? केथा बिन? अपने घरे सब भगत हैं। हाँ। माई ओई कहा थी कि जौन है, अरे, अपने हुआं भदेले में जिन बनवा मुर्गा। तो यहाँ देखा चोराए ले जानते हैं, अब अलगे हम तू बने खावा जाए। हाँ, ठीक बा, एका घरे ना ले जाए भदेलिया। वहीं पिछवारे रखब। हाँ, पाही पे। हाँ, हाँ। आओ। चला। हो गोरे तन से, हो गोरे तन से सरकता जाए दुपट्टा, दुपट्टे को संभाल सोढ़िए, बुरा है मेरा हाल सोढ़िए। ओए लौकी लैला लौकी। ई बताओ, हियाँ ऑर्केस्ट्रा और नौटंकी होत बाटे, जौन दुपट्टे को संभाल गोरिए करते हैं? अरे, ई लौकी बेचे के नया तरीका है, जानते हैं? ऐसे बेचब ना तो लौकी ज्यादा बेचाए। ये लौकी लैला लौकी, लौका लैला लौका, भाटा लैला भाटा, टमाटर लैला टमाटर, मुरई लैला मुरई। लौकी लैला भैया लौकी। लौकी लैला भैया लौकी। लौकी लैला भैया लौकी। लौकी लैला। बाबू, हाँ। सुन तो ना जानते हैं, कस के बोला करे, काने में बोला। लौकी लैला लौकी। लौकी लैला लौकी, हे बिट्टी उठा लौकी लैला। लौकी लैला लौकी। कहो भैया, एक बात बतावा। हाँ। तोका से हमार घर दुआर मिला, खटिया पे चढ़ के लौकी बेचत ह? हाँ? हाँ। अरे तू खटिया के बात ही छोड़ा, हम तोरे मुड़वा पे चढ़ के अपन लौकी बेचब। अरे भाई, तोका रोड ना देखात बाटे, हाँ? इतना देर से चिल्लात हुई, एक ना सुनू, हाँ? एकरे मुँह में जानते हैं, बड़की लौकी भरा है हमारा पहले, तब सही बात करे ही। मुँह बाव। मुँह बाव। केस भैया, जबरदस्ती केस करता है? तो बोले तरीका सीखा, सहूर सीखा, कैसे बात करे, ठीक बा? हमसे धंधा वाले ही, अगर सब्जी नहीं बेचब, सब्जी कहाँ से खाबू? हाँ तो भैया, धंधा वाले हम मानत है, धंधा अपन करम तोका थोड़ी ना रोकत है, लेकिन निचवा खड़ा होके बेचा, हमर मुड़वा पे चढ़ के बेचबा? तू का खटियो बोल रही हो? तू नीचे उतरा, तू नीचे सोवा, वही भुइयां सोवा ना। अरे हे ना दे गाड़ू, खटियवा हमार आए तो सोब हम ही ना। अगर खटिया तू बैठ सकत हो तो मौसा बैठ सकत, कहाँ से मौसा मनाई है? हाँ तो तोहर बाप नहीं बनवान खटियवा? का तोहर बाप बनवाए हैं ना? हाँ तो और का, हमार बाप बनवाए हैं। हमारो बाप बनवाए हैं, शाबाश। अच्छा एक बात बतावा, कै रुपये लौकी देत ह? हाँ? हाँ, कै रुपये लौकी देत ह? इहाँ लौका 100 रुपये के, 100 रुपये के। अरे भैया, इतना महंग लौका मिलता है? अरे भाई, महंगाई के जमाना ही है। अगर तू ना 50 किलो खोबू ना, तो लौको 50 किलो खो दुना हो, तोहरी कितना वजन ही हो बा, ठीक बा? अच्छा, टमाटर किरान तो नहीं ना? क्यों रे? सही है, देखा, कै रुपये के देता टमाटर? टमाटर? हाँ। 32 रुपये के एक पौआ। ई कहाँ से लेके आवत हा? काऊ कहाँ से लेके आत भाई? लौकिया और टमाटरवा? ओए, बदरिया पर से गिरे थे, उठा के लेके चला आए थे। फूटत नहीं? इन्हें पेड़े बोई थे, लौकी पेड़े बोई थे, वही पेड़े पर से तोड़ तोड़ लाई थे। तू गिरता नहीं पेड़ पे चढ़त हा? अच्छा, हम गिर जाब पेड़ पर से, हमरे हाथ में दे दो का हुआ? ऐसे न वोट लेवे हैं। अच्छा, एक बात बतावा। हाँ। ई लहसुन बेचत हा? और का? कै रुपये का है ये? ये है 300 रुपये किलो। ये कहाँ बोई जात है? बताओ तो राजू, ये विवाह है भाई। ये तोरे मौसी खेते में बोई जात है। पहली बात बताई, हमारे मौसी है ही नहीं। हाँ, तो तोरे फुआ के खेते में बोई जात है। ढेर के बकवास जिन कर, कै रुपये में देबा? तोरे माई के खेते में बोई जात है, अब का तोरे मायू ना आई है? हमरे माई यही नहीं के सोल्टा बोलता है। कै रुपये में देबा ई टमाटरवा? अरे भाई, किस कै रुपये में देब? कहा तो बाटी 32 रुपये की एक पौआ, तब का पूछे तो कै ओ गोरे तन से सरकता जाए दुपट्टा, दुपट्टे को संभाल सोढ़िए, बुरा है मेरा हाल सोढ़िए। हमरे खियाँ ऑर्केस्ट्रा नाई कर रहा, बट हमरे खियाँ क्यों नाई मरबा? नौटंकी होए। भैया, तू बकवास जिन करा, देबा कि नाई? दे बाबू का। कितना चाही? कितने रुपये में देबा? 32 रुपये की एक पौआ। कुछ कम लगावा, थोड़ा रेट सही लगावा, तब ले ले। जानते हैं, चला 32 छोड़ा, 35 दे। अरे नहीं, थोड़ा और कम लगावा। 40 दे। अरे थोड़ा और कम लगावा। 45 दे। भैया, तू बढ़ावा तक कम करता है। तोहाई का लागत बा, कम होत बा, बढ़त बा? बढ़त बाटे। हाँ, तो तब वही तो कहत बाटी हमसे। उहे त कहत बाटे, थोड़ा कम रेट लगावा, ले लेबे, टमाटर से ठीक ना है तोहार। तोहरे लिए लाग गया 31 रुपये 3 पैसे। अगर तोरे फुआ हुआ का खोई ना, उनकर बियाह हमसे कराई दे, फिर हम ले पूरी टोकरी। हमरे जय फुआ ही ना, कुल मिली भाग के बियाह कइले ही। हाँ, तो हमरे साथे भाग ले। का लखत हा, छिन रहा कि ना? तोरे फुआ कौने गाँव गई बाटिन भाग के? उमरी में। वही गाँव में उमरी चल जाए सब्जी बेचे क्या रे? अच्छा, चली। अरे देबा कि नहीं टमाटर हमें? अरे देत ही का तोहरे मुँह में भर दे टमाटर में। बुढ़ऊ देखा, जबरदस्ती जिन करा, सही रेट लगाओ पे तुरंत पूरा बाबू ले ले। जानते हैं, हाँ। आपन धंधा हो चाहे ना हो, चाहे बिचाए चाहे ना बिचाए, अब का मार देब, हमार मूड खराब होत बा। अरे रुक जी, रुक जी, ग्राहक भगवान होत हैं। हाँ, हम भगवान नहीं तोहर। अब भगवान है, तू शंकर जी हऊ। भैया, एक काम कर, हम लेबै। का कहू? अरे ना लेबै। अब पूरा 35 मिनट से बकवास करत बाटू, अब भाई कहा तो न लेबै एक ही अखरे में। हाँ तो बुढ़ऊ, तू आज जौन हमरे कनक लगा भाव, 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 भाव करत रहन, बाबू। इतना बढ़िया में नींद लगी रही। तू एक उठावा, मुड़े पर रखा, उतरा पहले, खड़ी बस उतरा, एक उठावा, एक उठावा, मुड़े पर रखा, रख लिया। एक पकड़ा, एक पकड़ा। आ, आ, बुढ़ऊ, ये क्या मारता? जब ना लेबू, 1 घंटा से का समय बर्बाद किहू, बकवास किहू है? बता दे तू, सीधा सीधा बोल दे हो तू, ना लेब जा। अरे भाई, बाबू है। देखत रहे सामान। तू मरबा? हाँ। तू मार। ए, ए, हम अपने माई बुला देब। तू मार ले। माई हो, माई। अरे, ई कौन जबरदस्ती है भैया? भाग, भाग। अब सो।